निरहू यार, हमके ई मारे डर लागत है यार। हम सोचित है कहीं मोटकी हमार गलती से घर में न चली जाए, नाहीं तो देखे अगर गेहुआ के बोरिवा खाली रहे न, बहुत मार लगाए यार हमरे ऊपर। अरे दत्त बनवारी भैया, अरे तू इतना टेंशन काहे लेत हो यार? अरे इ त निरहू के दाएं और बाएं हाथ का खेल है। अच्छा, अरे एकर कवन जुगाड़ है यार तोहरे पास? देखा बनवारी भैया, तोहें हम सीधा सीधा जुगाड़ बतावत हैं, ज्यादा घुमाए फिराए के बताउब न। पहली बात तो बोरा के नीचे भर द माटी, ओकरे ऊपर दू तीन तसला डाल दो गेहूं। तोहार मोटका त जानू न पइहैं, सोचिहैं ऊपर गेहूं बाटे और निचवो गेहूं होए, लेकिन उनके का पता कि नीचे तू माटी भरे हो। अच्छा यार निरहू, तोहार बात हम एक सैती मान लिहन। मान ल कि हम नीचे माटी भर देब, ऊपर गेहूं, दू चार दिन मान ल हम बचिन जाब, लेकिन कभी कदार जब गेहूं पिसावे के लिए जब गेहुआ के बोरिवा पलटिहैं, निचवा माटी निकले तब, तब हमार लोग के का हाल होए? अरे बनवारी भैया, एमन हमार लोग के काहे बात करत हो यार? अरे जौन सजा होए तू भोगबा, एमन हम बीच में थोड़ी ना आउब। अरे भैया, मतलब खाबे तैं, पिटाब अकेले हम। चिकन आधा ज्यादा तहिन खाए ले गए, दारू चार हिस्सा में से तीन हिस्सा तहिन पी ले गए। बताओ, खाली खाए में चोख बाटे तैं। अरे जाओ भैया बनवारी, अरे निरहू त खाली तनिक अबे चीखेन है, अगर कहीं पूरा पी ले गवा होतन तब तू पता नहीं का कहता हमका। आज हम जान गए, आज हम जान गए कि भाई भाई में बंटवारा, भाई भाई में मारपीट और भाई भाई में लाठी काहे चलत है। देखो भैया, हमरे ऊपर ज्यादा मत गरमाओ। देखा, ज्यादा सुखे पी के गवा बाटन, जौन कहे के बा जाए के उनके कहा। अरे बड़की बप्पा, अरे बड़की बप्पा, अरे गड़बड़ हुई है, बहुत गड़बड़ हुई है। अरे का भय बे, अब तई कौन नवा तमाशा लाए? अरे बड़के बप्पा, हम जानत रहे तू यकीन नाही करबे। अरे कोनो संदेश बातचीत बतौबे तब हम यकीन करब कि बिना बताए हम यकीन कर लेब? अरे ऐसन कौन बात है कि हम बिना बताए तोके यकीन कर लेब? अरे बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा, ना पूछो। अरे हाँ तो रहे दियो, कहाँ हम तोसे पूछबे करेन है, मार के अफरा तफरी तहलका मचाए के रख दियो हो। अच्छा तब ठीक है, हम जात है, फिर जाने रहो। अरे कल्लू, सुन, सुन। अरे सुन ले यार कल्लू, अरे हम तोका ऐसन का कह देहन यार, जवन ते इतना गुस्सा दिखावत हो हमरे ऊपर? अरे हम कहत है दुनिया के बात मत मानो, अपने महतारी बाप के बात मत मानो, लेकिन कल्लू के बात जरूर मानो। हमार तो भाई यही कहावत है, अब तो समझदार बाटा, खुद ही समझ जाबा। अरे सुन यार कल्लू, काहे इतना मुड़िया के भागत हो यार, काहे इतना रिसियात हो? सुन पहले। हाँ बताओ। अरे पहले आए के बैठ तो। अरे हमका बताओ, का बात रहा यार? नाही, अब हम ना बताइब। अरे यार कल्लू, इतना नाराज काहे होत बाटे यार? अरे तोका पैसा चाही, 20, 25, 30, 50 पैसा चाही ना तोके? अरे बताओ, ऐसन का बात रहा जौन ते इतना हफरी तफरी मचा के आए रहे बतावे? अरे नाही, हम तो कुछ जानते नाही है। अरे मान जा यार कल्लू, अरे तहिन तो एक ठे बाटे, जेका हम देखी थे ना, हमार सिनवा जौन बा 56 इंची क होइ जात है। अरे तहिन तो एक ठे पूरे गाँव बाटे, जौन पूरे गाँव के दहाड़े रहत है। तोरे वजह से तो ई गाँव वाले तनिक ठंडा रहत है, नाहीं तो जान लियो कि एकदम अत्त मचाए दें अत्त। ऐसन बात है बड़के बप्पा, तोहार ई जुगाड़ पानी कल्लू के आगे काम करी न, ई जौन तोहार पॉलिसी हवे न, हमरे आगे न चल पाई। पहले गत्ते से लाओ 50 रुपया, तब हम बताई। अरे यार कल्लू, तनिक यार, ई समय थोड़े में काम चला ले यार। अबे हमार कंपनी तनिक घाटे में चलत है यार, ई समय थोड़ा कम ले लियो, एडजस्ट कर लियो यार कल्लू। अच्छा, बहुत सही बतावत हो। जौने दिन से बड़की अम्मा गई बाटिन, उ दिन से दारू, चिकन, ठंडा रोज के रोज चलत है। और कल्लू 10-20 रुपया का मांग लई है, तो हर कंपनी घाटे में चला जात है। 20, 25, 50 रुपया के चक्कर में तू हमें बतावत बाटो कि हमार कंपनी घाटे में जात है, और ये बैठे बैठे 1000, 1500 उड़ा देत हो, ओकर कुछ नहीं, तब कंपनी घाटे में नहीं जात है। अरे यार कल्लू, तै त बहुत समझदार बाटे यार। अरे यार, तनिक हमार बात समझे के कोशिश करे यार, हर समय चौका के बात चौके में नाही करे चाही। अच्छा चला ठीक बाटे, जब चौके में ना होई तब यही बात बड़की अम्मा के सामने होई। अरे यार कल्लू देख, अगर तोरे पास पैसा कौड़ी न रहवा करे, हमसे मांग लिया करे यार। अच्छा, अबहिन तक तो तोहरे पास पैसे नाही रहा, तोहर कंपनी घाटे में चलत रहा, और अबहिन के कहत हो पैसा कौड़ी न रहवा करे तो मांग लिया करे। अरे यार कल्लू, अरे यार कहत तो बाटी यार, अरे हमसे 50 रुपया ले लियो। अब बताओ यार का बतिया है? पक्का है ना, दे देबो हमका? हाँ, नाहीं तो पता लाग हम बता दी तो कहबो यार कि हमार पैसवे ओराइ गया है, 1 रुपया जेबा में बची नाही है, चलो बाद में ले लियो। अरे यार हम आपन कसम खा के कहत है यार, ले लियो यार बाबू तू। बताओ, बताओ यार कल्लू, अरे ऐसन कौन बात बतावे वाला रहे यार? ऐसन बात है बड़के बप्पा, पुरबहा के चक्कर न अब केहू और से चलत है। आय, ई काव कहत बाटे बे तैं? अरे ई कैसे कह सकत है? अरे बनवारी के रहत बे, ऐसे तो हो ही नहीं सकत है। अरे हाँ हाँ, तोहार बतिया हम पहिलवे से जानत रहेन कि तू हमरे बात के यकीन नाहीं करबा। यही के मारे देखा हम मोबाइल में रिकॉर्डिंग करके लियाए बाटी। देखा, अबे तोहईं हम रिकॉर्डिंग सुनाउब न, तब बताया हमका। अरे हंस हंस बतियात रहेन, लेकिन पहले जब हमें 50 रुपया देबो तब हम सुनाउब तोहके। अरे ठीक है यार कल्लू, अरे जौन कहबे तै पैसा हम तोके तौन दे देब। अरे पहले देखाओ तो मर्दे। अरे ना भाई ना, यहाँ पे बिना रिश्वत के कोई काम नहीं किया जाता है। पहले आप हमें पैसा देंगे तभी हम आपको दिखाएंगे। अरे देखा तो भैया, अब हमरे पास है 100 के नोट, यही के मारे एका सारे के दे नाहीं पावत है। अगर 100 रुपया के हम दे देब, कह देब 50 रुपया वापिस कइ दियो, तो 100 के 100 ले ले, कही कि अब 100 रुपया देबो तब हम बताइब। तनिक हम बात बनावत रहेन, लेकिन ई सार अपने बात पे आड़ा है। अरे उधरिया का फुसुर फुसुर करत हो यार? अरे कल्लू इधरिया बैठा बाटेन, इधरिया। अरे उ तो देखत बाटी यार, अरे तनिक हम अपन बजट देखत रहेन। चला अच्छा ठीक बाटे, तू अपन बजट देखा, हम अपन रास्ता देखी। अरे सुन ले यार, सुन ले यार कल्लू, नाराज मत हो यार। का बताई यार, एक अइसन दिन आइ गवा कि बनवारी के कोई कदर नाहीं करत है। एक टाइम अइसन रहन जेका हम बोल दी दिना के दिना भर वहीं खड़ा रहा एक जगह। का करी भैया, समय समय के बात होत है। अरे अब का तू टुकुर टुकुर देखत हो, अब खा पी लिहे बाटा, चला हमार बुराई करा और का। अरे यार बनवारी भैया, दूसरे के गुस्सा हमरे ऊपर काहे उतारत हो यार? अरे हम तो चुपचाप सिर्फ टुकुर टुकुर देखित है और कान से सुनित है।